का बा, हेमुर हेमुर लखत है, देखे का जाई तो? कहो, 1 घंटा पहिले आए रहे, केहू का लिया के आए रहे, भाई आए है, इनका लिया के आए है, के आ? के आ का? हमार मेहरारू है ये। वो के रही हैं? डॉक्टर साहब, जय राम। जय राम, बैठे। देखा, बहुत उल्टी आवत है। उल्टी होता है? हाँ। का हेमू लगावत है? अरे, उल्टी होता है, का? अरे, हमरे उल्टी ना होए, ओकलात यहाँ, उनका देखा है। ये तो यार, हमका लगा फिर बहुत लंबा केस है। लंबा? अरे यार, उ सब झंझट नहीं है यार। देखा यार, वो ऐसे ना है कौनो मौसमी बीमारी तो। अच्छा, हमका लगा गोड़ बटोर सोए हुई, वो पेट फूला हुई। हाँ तो यार, एकदम मुलायम है। का भाई, सब मुलायम निपोरा बोलत है यार। अरे यार, मुँहे से निकल के नॉर्मल है, मतलब घबराए के ज्यादा बात ना है ना। अच्छा। हाँ, दवाई दे देब, सब सही होई है। उल्टिया काहे बिना होता, का दिक्कत है? बताओ तो, गोड़ बटोर सोई गी रही। अच्छा। हाँ, दवाई दे देते, सब सही होई है, हाँ? सब सही होई है मतलब? अरे, जौन उल्टिया होत है। हाँ, तो उल्टिया तो एक्के बीमारी होता है ना। आ गोली एक्के बीमारी के देहा, नहीं 50 दे दिया। एक्के बीमारी के देत ही। ठीक है, दे। दवाई एक दे देते, बटुए में पानी गरमाए लो, वहीं से एक एक दवाई खाऊ। हम ना खाब इतनी बड़ी बड़ी दवाई। इतनी बड़ी बड़ी दवाई ना खाबू तो का खाबू? हम ना खाब, हम दवाई ना खाई, हमें गंधात है दवाई। गंधात चली यहाँ। कतौ चली जाऊ प्रोग्राम में, मटर पनीर मुँह भर के खाबू, ओकर ना देखतू, दवाई खाई ना पाबू। का करी, तबीयत खराब होई गई तो। अरे दवाई गंधा तो का हम दवाई में सेंट मार के इतना देब। चली यहाँ बर्गर पा जाइए, जितने मुँहे के लिमिट है, उससे ज्यादा बाइक बर्गर काटिए। हाँ, हमें चला बर्गर खवा दे, हम भले हो जाब, लेकिन दवाई ना खाब हम। बर्गर, इस मुँह लेके बर्गर खाई है, चली यहाँ ये। सुई लगाई दी फिर? नहीं, हम सुई से बहुत डराई थे, हम ना लगवाउब सुई। तब यार कैसे ठीक होइहैं फिर? हम ना जानी। अब आए इनका हम सारी दोपहरिया ही पैदल वहीं नचाऊ रास्ता में, सब सही होइ जइहैं। दवाइया है ना ले दे देता ही तोहका। हमका का, उनका तो खाइए कैसे ना हम? है ना, ले ना लेब हम दवाई ना। अरे दवाइया लेबू महारानी, देरात यहाँ जाला चिपिक जाए तोहरे का तो। फेंक देब घरे ले चल के, हम दवाई खाब ना। चला, वहूँ पिछुआ तुहूँ गढ़े में फेंक देब आज हम। हमका पैसो दे दू, चाहे दवाइया फेंक दू, चाहे जौन करू। होइए डॉक्टर साहब? हाँ, इनके दे दीनी, ठीक होइए खुराक में। डॉक्टर साहब यार, हमको कुछ देख लेते हैं यार, थोड़ा कुछ खूने क कमी बतावता है हमरे यार। कभी मोटाई तो साँड़ भा, कैसे खूने क कमी है? अरे शरीरिया हमार जिन देखा ही तो यार, गैस बन गया रहती है, हमार ये सब फूल रहा है। चला ठीक है, तोका यह बाटे दे देता ही देसी चना। यार, ये सब का दे लागे तू? अरे, ऐसी खावे का खून बहुत बाढ़े। का, एका कहाँ लग जाई, का करब एका हम? हैं? का करब एका? अरे, एका खाया बढ़िया, आयुर्वेदिक दवाई है। हाँ। और का? जितने देहे है, इतने खाया। नहीं तो? अलग से खोंट खाबे, खून छलक के बाहरो आ सकत है। अरे, तो का डॉक्टर साहब, चमड़वा चीर खूनवा बहे का? अरे, तो कतो से भी आ सकत है। चला ठीक है ना, खाब। हाँ। और यार डॉक्टर साहब, बीमारी बहुत रहा, भुला गए, कुछ याद ना होता का का रहा, कमजोरी ढेर ही है, लेकिन अब हाँ, देखी ताकत की दवाई दे देते ही ना यार, एक्सपायर डेट है। तो एका का करब हम, एका एक्सपायर डेट? अरे हमरे हिसाब से तो एक्सपायर होए वाला है ना। तो आ दिमाग खराब है का, ऐसन बोलत है? अरे तोहरो एक्सपायर होए वाला, ये एक्सपायर है, दोनों मिलके जान से जल्दी काम करे ना। तू डॉक्टर है यार, जैसे कहते तो फर्जी है, बैठा है ही। फर्जी ना, हमरे खियाँ बहुत दूर दूर तक आवत हैं दवाई लइ जाए, प्रतापगढ़ पूरा यहीं आवत हमरे खियाँ। तू तो जानत होइहे जैसे ना आवत होइहे। हो ये सब कितना बा पैसा है का बतावा? 250 भा। 250? हाँ, एकदम चकाचक होइ जाबे। डॉक्टर साहब। हाँ। वो डायरिया ना दिखाता है यार, जो लिखा था सबो सबो। का करी ओका हिसाब? वही में लिख दे। अरे यार, दे दे होए ना। अरे आवत जात रहा, दे दे डॉक्टर साहब, लिख दे, धान बेचे का तो हम दे दे, पैसा पहुँचाए दे, समझा करा मजबूरी, गरीब आदमी है माई बाप। अरे तो हमका दवाई लावे के है यार। तो जौन बैंकिया में रखे रहते पैसा, वहाँ से निकले, ओका लाई ले है। धान बेचे दे दे बस। ठीक है डॉक्टर, दे दे, दे दे। लिख लेते ही हम। लिख ले। चला माधुरी। चला। धनी राम, 250 रुपये बाकी। प्रणाम डॉक्टर साहब। खुश रहा, का भऊ? का भा का, उहे जौन सिनवा हमार बहुत दर्द करत रहन ना। हाँ। तो रिपोर्टिया कहे रहा जौन आज जाँच कराए लिहा, तो उहे आज है ला देखा। कराए लिहा? हाँ। सोनोग्राफी रिपोर्ट, अल्ट्रासाउंड। A single live fetus in, अरे यार। का भा डॉक्टर साहेब? तोहरे शादी कै साल भा है? अरे, होइ गया, लगभग एक साल होइ गया। अरे यार, इतना तू लिपस्टिक चूसे है, तोहरे सीने में एकदम जाम होइ गया है। का डॉक्टर साहेब मजाक करता है? मजाक ना, तोहरे सीने में लिपस्टिक बहुत भरा है। तो कैसे ई सही होए डॉक्टर साहेब? हेमा तोहरे सुबह शाम सुई लागे। ई कितना दिन तक लगभग चले कोर्स? ई लागे तब तक जब तक तहार पिछवाड़ा एकदम मुरब्बा न होई जाए। हमका मुरब्बा ना करवावे का है डॉक्टर साहेब, कौनो ढंग के इंजेक्शन लगावे, यही दो इंजेक्शन में सही होइ जाए। हाँ, लगाए देते ही कि जान सही न होइ जाए, अगर ना सही होई ना, हाँ। तो होइ सके कि जान तोका फिर मतलब ऑपरेशन करावे के पड़े। सीना क कैसे ऑपरेशन होए डॉक्टर साहेब? अरे कफ जमा जौन मतलब उहे ना, हाँ। लाली, हाँ, तो सब निकाला जाए। चला लगा दा सुइया। बड़ा तगड़ा इंजेक्शन लागत है डॉक्टर साहेब ई। और का? अपने मामा कैती लख्या। अरे राम रे। का डॉक्टर साहेब, बहुत गाढ़ रही दवाई लागत है। हाँ, असल में हाथ में कम लगाए पाइत ना, नस ना पाइत हम। अच्छा। अब हियाँ रहत नस हेरे के ना होत। सही कहत है। डॉक्टर साहेब, या नहीं हमरे भाई ने देख लेता तनी। इनका का भा है? अरे, इनके बहुत पेट झरता है। कितनी पतली टट्टी होता है? पतली टट्टी लमसम अगर 2 इंची पाइप लगाए देबे ना, हाँ। चाहे जेस गाड़ी धोवा। ए यार, हाँ, पागल का, ये बतावे के चाहिए यार। दवाई दे देत ही। हाँ। एकदम मस्त होइ जाइए, चंगा ये। ठीक है डॉक्टर साहब। हाँ। ये दवाई इनका खियाया है। ठीक है। अब बाकी एक सिरप दे देत ही तीन टाइम। हाँ? चला ठीक है। ले। ई दवाइयो तीन टाइम के है? ना है, सुबह शाम है, ई तीन टाइम पिया है। अच्छा, कै रुपया भए? 500 भा। 500? और का? कौन दवाई देहा डॉक्टर साहब, 500 बनाए देहा? अरे हम डॉक्टर है, जितना कहा तोका देक पड़े, एमा कम ना होत। चला ठीक है, लूट ले। पकड़ भैया तो। ले, चला। ए, सब भागत है यार, चला। नमस्ते डॉक्टर। नमस्ते। का भा तोका? डॉक्टर, हमरे एक साल से बुखार आवत है। केथा से आवत है? पैदल है कि चार चक्का से? अरे, हमरे शरीरिया में बुखार है। अच्छा, तो ओका बाहर करा ना। तो ओका दवाई वाई देबे तब बाहर होए कि ऐसे ही होइ जाए? अरे, सबको बुखार आइ गई, दवाई लेके चला गए, तोहरे भी पुराना अपडेट चलता है। अरे, तो आराम ना करता है तो का करी? चला ठीक है, दवाई दे देते ही हम। अबे तक बतावा, यहीं तो ओकर दवाई लइ जाए के चाही, सब यहीं आवत हैं लइ जाए। तो हमका पता ना रहा ना। इतना दिन हमार होइ गए मेडिकल स्टोर खुले तो पता ही ना आया है। तो अब जान गए ही, अब जब तकलीफ होए तो आवा करब, दवाई ले जावा करब। हाँ। हाँ, लइहे दवाई लइहे। कितना भा डॉक्टर? एका तीन टाइम खाऊ। ठीक। हाँ, सुबह, दोपहरे और शाम कहीं। कितना भा डॉक्टर? एमे ला देखी, 600 रुपया भा। ले, 500 ले ले, 100 रुपया लिख ले। चला ठीक है। डॉक्टर साहब, जय राम। जय राम, जय राम, बैठे। नहीं, नहीं, देखा पहले। का बा, हेमुर हेमुर टाल रखा था, देखा का दई तो? कहो, 1 घंटा पहले आए रहे, केहू का लिया के आए रहे, भाई आए है, इनका लिया के आए है, के या? के या का? हमार मेहरारू है। वो के रही हैं? के रहन बताओ, का मुँह ना लखत है डॉक्टर के? अरे के रहा का बतावत या, बड़की अम्मा के पतोह रहे जौन समधिया में घरा बनाए हैं। अरे तो सब मेहरारू तू ठेका ले ले या दवाई करावे का? ठेका ना, पूरा टेंडर हमका लाद ले हैं यहाँ गाँव वाले। अब उनका आदमी बाहर रहा का थी, कहन का थी, भैया लिया ही चला। बाहर रहा आदमी भाई, कोनो ई जगह बेटहना कह दे तो ना लिया के चला हुआ दवाई के। बेटहना सारे वैसे होबे करे, सारे ने लड़े मारे बुतारू हो जाते ने। मैं चलो घरे तो का आज हम बताई, हम कुछ ना लेब दवाई ववाई। अरे यार डॉक्टर साहब समझावा यार इनका। अरे यार मेहरारू तहा है, तू समझाओ कि हम समझाओ? अरे अब ले ले दवाई है। हम ना ले। अरे यार दवाई ले जाती ना, माँ कमाही बताओ तो हो जाए। तू यार बहुत बेकार डॉक्टर है। अरे का करी, हम सोचे पता ना के यार। ई का जो कहत है, कहत है, ऊ कहो, ऊ के रहा, ई के रहा है। तू ढोवत है गाँव भरे का। अरे तो गाँव भरे बताओ तो हम सब, हम कहबे करती तो का करी? का बे कहती, एक काम करा, एक हम लगे कंपाउंडर बन जाए, यही काम करा। कंपाउंडर चर बनी और मार खावा बाहर रुका रहा। चाहे देखी पहले उनका संभारी, अब मार जीना हराम भा। रुक! सीमा जू भी आ गया है, रोज रोज इनका दूसरन के मेहरारू ढोवे के कहाई है। अपने माई खान तुहू लंबा फाड़ लग के भागत ये इतना तगड़े। का करी ना भागी तो जाओ, नहीं ढोवा का करे, हमका हियाँ आया पहुँचावे तू। अरे घर पहुँचा दी जाते उन्हें ढोब। घर पहुँचा दिया भाई, तो का जवाब हम डरा जिन। चलिए है। ज्यादा दिमाग खराब करा। अच्छा ढेर का चार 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 करू जिन, ना यार झटका मशीन तार लगा है, छुआ जब जाए गिरबू हमूर हम बता देत ही। सथवे तू हुक लग जाबे का, कहाँ तू भूला है? तेमू कहाँ भूलना है कहि के? हम जाब तो तोका हियाँ छोड़ के ना लइ जाबे। हाँ तो ये शरीर ले साथ साइकिलियो नहीं चलाता है ढंग के। मेहरारू दूसरे के ढोवे कहा वो चलात है गाड़ी साइकिल, हमका बिना नहीं चलता है। अरे उनका बैठे पानी तरह भागत है। हाँ पानी तरह भागत है। ढंग से चलावा। जाना हमरे शौक लाग रहत के मेहरारू घुमावे के है। नहीं शौक ना लाग गया तो का घुमावत रहत है? पगलान यह का, 2025 में इलेक्शन लड़े के है प्रधानी के। तो का मेहरारू के तो का वोट देइहे, मनसेधू ना देइहे का? मेहरारू के कहन मनसेधू रहत है ना। चला अच्छा, बहाने ये करे कहा तो का। अब कुदाए देब गढ़े में ज्यादा कर कर आनू, हम बताए देते ही। अच्छा तनिक ढंग से चलावा। पियरा जल्दी बांध दे, जाई पेरा जाई। हाँ, बांध दे, तई रुका, बोल, लाई तो। तई बढ़िया ठंडा पानी उनी ले आवा। का करबा, पानी पी के जा, बियर चौंकी आवा। मायने कि तू हमका बियर चौंकावत है, जौन कहत है तू? नहीं पीते नहीं, बहुत भगत बना हा तू। अब यार दोस्त, जब ऊ कहत हैं, रिक्वेस्ट करत हैं, तो का करी? जरूरी है रिक्वेस्ट करत हैं, तो दारू नुकसानी चीज पिए, उहे फल फलूस खाई ले। हाँ, बराती में का होती, फल हम खाब ना। पियावे के पियावा, नहीं कहा हम कतो चला जाई हियाँ से। लावत है।